नंबर दइ दिया, चुप्पे से ती बतुवाइ लिया करब एक झोंक तुहसे। चबरी का कहत रही कनवा म? हत्तरी के, कुछ नाहीं कहत रहन, धक्का मारिस चली गएन उनके लगा तक। एक तो बड़की जीजी हमार बड़ी नरक रहत है, जैसे बर बजारे चला लागो तैसे दखिनहा के जेठानी हमरो तरकारी ले आ, हमरो तरकारी ले आ करे लागेनी। और लइके वनहू गठरी ढोई, आपन मूड़े धरे है, उनका हाथे में पकड़े है, नरक कइ देनी, अपने देवरानी से नाहीं कह पउती। भागो दादा, ऐसे उनका आदतिये है, जैसे हमरो नरक करे रहत रही। एक दिन झार दिहन, हम कहन अपन गठरी गुठरी लेके चलो बजारे, अपन खरीद के लाओ, तहर के ढोए नाहीं पाई ऐसे। हमारे जीजी एक दाईं ऐसे हम उनका तरकारी लेके आन खरीद के, कहती अपन सस्ते में पाए हुआ, हमार महंग लाई। मेर करा दादा तो केहू के नाहीं कुछ लाभ चाही। जीजी हम अपन सस्तावा लिया थई, दाम छोड़ाई लिया थई, और उनके कहा हमार नीक सब्जी ला, सरा घुला ना रहा है, तो उनका तनिक महंग नाहीं परी जीजी। तो वह हम एक दाईं कहा लागन कि मने हमार तनिक 2 रुपया 1 रुपया कम में है और तहार तनिक महंग है। जीजी लागी गबुआ गबुआ लड़े, तो हम कहे दादा हमसे लड़ा वड़ा ना, हम आधा सरलहवा आधा निक्का मेरवा लाइला सस्ताहवा, और तू कहलू हमार सब्जी तनिको सड़ा गुला ना रहा है, तो हम तहार तनिक 1-2 रुपया महंग ले ली था। ए मेहररुए हे, ए। ए, हे देखो जीजी बनवारी। जीजा नमस्ते। अरे, ये तो मोटकी जात ही। हे जीजी हे, अरे मुड़ के देखो, बनवारी, बनवारी। ये का कहत ही बनवारी, बनवारी? हे जीजी, ललका जीजी करके कहत ही बनवारी। आय, बनवारी? जेकर साथ रहन तही का नाव ले लिए ललकनी, उन्हीं का सोचत चली था। कहाँ है क्या? हमार जीजी मुड़ के देखा, कहाँ जावा जात रहा ऐसी आप? बहुत दिन से खोज मा निकले रहन कि मोटका कौने गाँव मा हई। अरे हमार बनवारी, हम यही गाँव मा हई। झिनकुआ के बप्पा से हमार बियाह होई गए रहा, बड़ा धोखा दे दिन बनवारी। तू काहे बनवारी से बियाह कइ लिहे रहू, जब जानत रही कि हम तहार बचपन के प्रेमी होई? आज तकुल हम केहू से बियाह नाई करन, खाली अपने मोटकी का हेरत रहन, हेरत रहन, हेरत रहन। तोहरे गाँव मा तोहरे महतारी बाप से सबसे थाह लगावत रहन, लेकिन केहू नाई बतावे कि तहार बियाह भय कहाँ है। हमार बनवारी, हमार बियाह दादा, बोरी उठी रहन, बोरी उठी रहन। हाय रे बाप, तू ऐसने मनई से बियाह कइ लिहू कि तुहें कीचड़ मा चलक परत है, कनई मा चलक परत है, बजारे जाए परत है। हाँ तो बनवारी का करी, नसीबिया नाई नीक है। चलो, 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 गाड़ी से छोड़ के तोहरे लोग के घर तक आई तोहरे लोग का। बनवारी सेठ वेठ होई गयो का? दादा कहूँ बनवारी से दखिनहिया ना कइले बियाह। बताओ। तो कहाँ गए निरहू? उनका हाल ना पूछो, हम धोखा दे दिन गए रहे बम्बई कमाए सुखे भैया के साथ है। और वहीं कहूँ दूबर पातर बिटिया से बम्बईनी से बियाह कइलेन, बम्बईनी रहल। बम्बईनी से बियाह कइलीन, बहुत धोखा दे दिन हमरे जीजी का। खड़े खड़े का ताकत हो, यह कनैया भर के मंगिया हमार जीजी का अपना नहीं लेते हो? टेंशन ना लो, टेंशन ना लो, तुहें चिंता करे कौनो जरूरत नाई है। हम चट मंगनी पट बियाह तुमसे कइ लेबै। हे ललका जीजी, हमरे लोग का कहत रहे घर तक छोड़ देबो, नाई छोड़े चलत हैं। अब तो चलो, चलो, गोड़ पिराई मालूम। छोड़बो नाई, हमरे लोग का घर तक कहे रहो छोड़ देबे। यह जीजी कह दो घर तक छोड़ दिया। छोड़बो हमरे लोग का कि पैदल जाई? पहले टेंशन इतना ना लियो तब छोड़ब। ले, छोड़ दिहन टेंशन, लाई चलाओ। आओ सभे जनी हमरे पीछे पीछे। चली रे ललकी, चली रे दखिनहिया, जहिया बनवारी बियाह कइ लिहन देखे तन्हनो माला माल होइ जाबू हमरे साथे, कुल चीज उठा उठा तन्हन का दिया बाय। हाँ हमारे जीजी, दिया करे हमरे लोग का। अरे चला लपका झट से ती, तब लिहाओ। या ललकी, या दखिनहिया, यह सोची थी कि ऐसा बनवारी से अगर हमार बियाह होइ जाई तो तन्हनो सुखी रहबू हमरे पीछे। देखा, बैठ के चलत ही मजा खात। और जीजी कहूँ बड़े जने आइ गए पतरकी का लइका तो तू यहर बियाह कइ के बैठी रहबू। भत्तरी के, भइल बियाह मोर करबे का हुआ वाली हाल करे हुआ कइली तो हम नहीं कर सकी था का? उन्हीं के नाते तो सोची था बनवारी से कइली रे बउरहिया। कहलो जीजी, कहियो बनवारी से बियाह, धोखेबाज मर्द मिला रहा तो का करबू? अच्छा हे, तनी हमार बियाह जब होई जाई तो बनवारी बनवारी ना कहे, है बड़े जने कहे तोहरे दोनों जनी जानी हो। हाँ हमारे जीजी, हम आजे से कहब। मोटकी धनधुसड़िया बियाह कइ लिहे रही निरहुआ से। यह जीजी, बड़े जने कान का मोटकी मोटकी कहत हैं। अच्छा चुपाई मार के तू हर मुँह करो, तोहरे सक्का है। वह हरदम हमें मोटकी मोटकी कहत रहे झिनकुआ का बप्पा, तो वह तू सोचत ही एनहु कहत हैं। बहुत पहिले एक दाईं मिला रहन, कहे रहन हमसे कइले बियाह, तो कहती, "नाहीं, हम निरहू से करब।" मोटका अघवाए दिहिन निरहू तुहाँ। अरे बपाई जिज्जी, फिर तुहाँ मोटका कही ना, हमार कनवा धोखा नाई देई। सही मा सुनन है जिज्जी, चाहे जौन किरिया खवाई लियो। अच्छा, तोहरे ही कुल सुनात है, तोहरे बगलिया दखिनहा ही, उनके नाई कुछ सुनात है। चुपाई मार के वही ओर मुँह कइके बैठो, तोहरे सक्का मार डारत है, एक दाईं नाई हजार दाईं कहई बुआ बतिया। बहुत नीक हो, कुछ नाई कहियो, अम्मा बहुत पहिले से जानत है, खाली बिहवन से नाई करे रहन, कइले रहन उनसे। नाई करियो तू हर मुँह। अरे था जिज्जी। मोटका सोचत ही बियाह इनसे कइले तन्ने बड़ा सुखी राखब, बदला पूरा करब। काहे मोटकी निरहू लगे आए? से पहिले कहे रहन हमसे कइलो, हमसे कइलो, तो जबरन करे रही निरहू से। अजघात ही तब बनवारी याद आवत है मोटका। अरे बाप जिज्जी, फिर मोटका मोटका कहा तो तू ही कहा तो क्यों कहना है, मुँह दखिनहिया तो पातर है, तू मानत ना है को बतिया। चुप, चुप, बकवास करे बाटे। देखत ही दखिनहा हम्मे चुप चुप करत ही जिज्जी, डांटत ही। आई मानत ही, अच्छा हो कहीं बैठ के देखो, तू ही चली आओ जिज्जी, यहाँ बैठ के सुनो पूरी बतिया। हमें आई तो हम आबे ये थोड़े जगह बाय, यही लागे नाई सोची था बनवारी लगे उठी बैठी चबदी, जोली बियाह नाई कइले। चल रे दखिनहिया, चलते वहाँ बैठ, और ललका बैठा हमरे बगले, बड़ी सुनैया है, उनके कनवा बाढ़ी गए ढेर। आओ ललका जिज्जी, तू हमरे जगह पे। आई था। मैं तो तुम पे मरता हूँ, पल पल आहें भरता हूँ, जान कसम तुम पे मरता हूँ, प्यार तुम्हीं से करता हूँ। हाँ, का बा दखिनहा, कुछ सुनियो? अरे हमारे जिज्जी, कान का गावत है, मैं तो पल पल आहें भरता हूँ। हाय रे दादा, जियरा खुश होइ गए, हम्मा करती गावत है रे दखिनहिया। फिर से सुन, फिर से सुन दखिनहिया, कि गम वाला गाना रहा कि खुशी वाला? हाय रे दादा, ई हम्मा तो सुनात रहा मोटकी मोटकी, दखिनहिया गाना सुनात है। तो तुम्हें कहत नाहीं रहन कि तुम उनके सक्का माही अपने बड़े जने, क्या यही मेर नाहीं है उनके घर। वह बड़े जने का भुलाओ, यह बड़े जने का याद कर हमरे नाते। दखिनहिया, दखिनहिया, सुन, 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 जा सुन। जाओ बाऊ सुनो। ओ, अब का उदास हुई का कहत हो, जाओ बाऊ सुनो, चाहे सुनो, ई गन में गावत हैं। ए, आओ दखिनहा, तू हमरे जगह, हम तोहरे देखी। लाओ बताई मोटकी से कि पहुँचे वाली है। मोटकी का जनी हमसे बियाह करी कि नाहीं, खाली बैठ के न जाती हुए। हाय रे बपई, फिर मोटकी कहिन। बउरहिया लोग, एक जनी गाना सुनात है, एक जनी कहती मोटकी मोटकी कहत है। हमें तो लागत है दखिनहिया का पूरा बतिया सही है और तोहरे बीमारी होई गए सुने वाला मोटकी चोटकी। आई जीजी, कनवा धोखा नाई देई, काने में रोज तेल छोड़ी था। भागो हटो, हम आई सुनी तो। देखी कह दाई मोटकी मोटकी कहत है जौन सुनत हियो। हाली से बिहावा होई जात, बना बनावा पावे लागित, मोटाई जाइत खाई के। सातों जन्म तुमको पाते, गोरी तेरे नैनों में हम मर जाते। हाँ बे जीजी, काहे हंसत हियो? अरे बउरहिए, हंसी वाली बतिया हरिया। कहा था सातों जन्म तुमको पाते, गोरी तेरे नैनों में हम मर जाते। ए जीजी, तो लई चलो हमार कहूँ दुआ उआ कराओ। हमें तो सुनात रहा मोटकी मोटकी, लागत है कौनो कुछ कह के खवाए दिहिन दादा। तब और का, हम कहत रहन जीजी से पहलवा कि निक निक बात कहत हैं, तो ललका जीजी मोटकी मोटकी सुनत रही। चलो, पहुँचे वाली है उ। देखिए, औरो कुछ कहत हैं, सुनी। पतली कमर लंबे बाल, हाय रे दैया, उसमें तेरी उम्र 35 साल। अब की का कहिन जीजी? बताओ, बताओ, का कहिन जीजी? अरे नाई जाने रे। बहुत खुशी हुआ था, कहा था ना कि पतली कमर लंबे बाल। हे, जानत है तो ना, हमें लागत है दुबराए पड़ी। पतली कमर कहिन, हमार कमरिया मोट है ना। भत्तोरे के जीजी, कुल गाना हुआ। भले तुहे मोहाई के गावत है बढ़िया जनिया, बाकी तब मोटे तू अन्हे नीक लागत हियो। पातर ये रे को तब तक बियाह कर ना लेत है, बैठा रहे रड़ुआ हेरत रहे तुहे इतने दिन से। अरे दखिनहिया सही त कहत है। लाओ और सुनी, कुछ कहत त नहीं है। चलो चलो, पहुँचे वाली हयू। हाय रे दादा, छोड़े के मना नाई कहत बनवारी का, लेकिन तो उतरे के परी। ए, हे, सुनत हो हो? हाँ, हाँ, सुनी था, बोलो काव? तू आई गई हमरे बगलिया, हमरे बगलिया तो का बैठा रहू ललकनिक? नाही तो कुछ ऐसन बात रहा हमरे लोग में कि सब जनी कहीं कि तू चली जा बड़े जने लगा। सुनत हो, आपन फोन नंबर दे दिया, चुप्पे से ती बतवा लिया करबे के झोंक तुमसे। अरे वो तो हम चाहत रहन, चलो चलो, फटाक से दिया तो हई, लिख के धरे हई। अरे दादा, ला तनी भर पीछे हो जाए ना, एनहन सक्काई जाइए कि का बतुआ थी। ए जीजी, का बड़े जने के लगा चबरी का कहत रही कनवा में? हत्तरी के कुछ नहीं कहत रहन, धक्का मारिस चली गए उनके लगा तक। अब ये पिछोड़ भयन है। चलत जा, उतरी जाओ, आई गए। बड़ा बड़ा शुक्र है तहारे बढ़िया जनिया, हमरे लोग के यहाँ तक पहुँचायो। अब और का, आज थकान आई जाए, चाहे जितना काम करा जा, घरे चली के।